राम राम भैया, बाबू, बहिनी होरे, कैसे आप लोग? ठीक हो? हम सबइ ठीक हन बहिनी होरी। हम कहन सबेर होइगा, जाई अपने गैयन कइहाँ चारा वारा दे आई जाए। लिया खाए लिया गैया माता, खाए लिया। सबेरे सबेरे देखा तुम्हारी खातिन हरियरी काटी लायन। खाए ले, खाए लिया गैया माता। दिल लगा लिया है मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। खा लियो, खाए लिया, काहे देखा तू? अरे मुँह मारो, खाए लिया अपन जौन है। बहुत प्यारी हमारी गैया है। बड़काई जिज्जी, बड़काई जिज्जी, अब हमसे सबर नहीं हुआ तो बड़काई जिज्जी, बस जाने लिहा। का होइगा रे छोटकी, काहे मारी ऐंठी ऐंठी फिरा सबेरे सबेरे? का बात होइगा? तोरे कलुआ का बप्पा का बीच में कौनो बात होइगा का? नहीं बड़काई जिज्जी, नहीं, ऐसी कौनो बात नहीं ना। अरे तब फिर का बात मा सबेरे सबेरे मन नानी ममाखी की तरह? हाँ? बड़काई जिज्जी, बस अब तुम रोक लेतू हमका बार बार, अब हमसे सबर नहीं हुआ, सबर नहीं हुआ तो बड़काई जिज्जी, बस बहुत होइगा। और या घुघुट्टा ही जौन कहा हुआ सीधे सीधे कहू, कहानी ना बुझा हमका कहानी। अब देखो बड़काई जिज्जी, देख लिया बड़काई जिज्जी, चाह बनावा, आ लरिकवन कइहाँ उनके चंपा चमेली का आठो लरिकवन का, अपने दून्हन का, आ मंझली जिज्जी के दून्हन कइहाँ, सबका दीना एक एक गिलासे मइहाँ चाह। आ हम कहन चलो कुछ बनाई नहीं पावन आता मइहाँ, त अपन जौन है कि पारले ले आई दुकान से, पारले, पारले दीना, ओहो मइहाँ गुत्थी में गुत्था, हमका ज्यादा हमका कम। अब बताओ बहिनी, बड़काई जिज्जी बताओ, आठ लरिका उनके, अब आठ लरिका में आठ पैकेट पारले उनका चाहिए, आठ पैकेट। अरे तो लाके दे दे तू, बूढ़ा से पैसा मांग लिया तू। वह तो बड़काई जिज्जी, वह तो समस्या है। बड़काई जिज्जी, जब मांगे गए बुढ़ंचो से पैसा कि दई दिया बूढ़ा, अपने जौन है लड़कवन कइहाँ सबका जौन है पारले ले आई जाए, और जौन है कि चाह बनावा, सब दई दई, नाश्ता पानी कर लिए, खाना पानी बनी। बूढ़ा का करिन, पाँच पैकेट का पैसा दई दीन। अब बताओ, पाँच पैकेट मइहाँ चार चार ठे तो हमरे सबन के, आठ उनके लड़िका, तो हम वही हिसाब से जौन है पाँच पैकेट में दुई पैकेट अपने दोनों देवरानी जेठान के लड़िकवन का दे दिन, तीन पैकेट उनका दे दिन। अब वही कहा थी लड़िकवा कि हमका एक एक पैकेट चाहिए। अब वही के बाद कहत कहत हमरे लड़िकवन के पैकेट बिस्कुट छीन लिहिन। अब वही के बाद चंपा चमेली आई गई तो कहिन, "हाँ रे, खा ले, खा ले।" अब जही के गर्ज होई लउबे करी पैकेट अपने लड़िकवन खातिर। अब बताओ बड़का जिज्जी, ये सरासर अन्याय है कि ना अन्याय है? तो चंपा चमेलिन का डांटा हड़का के चाही, वही हिसाब से बराबर दिए चाहिए। का है तुम्हारे लड़िकवन का छीन छोन लीन? चल बा देखी, चले। चलो बड़काई जिज्जी, चलो, चलो बुढ़ंचवा को बुलाओ, चलो। देखा बहिनी, गजब लीला हमारी नंद के लड़िकवन का। अरे मला लड़िका आही, चलो उनके नान लड़िका नहीं समझती, तो नंद का तो बहिनी समझावे का चाही कि ना चाही? अरे लंबी फैमिली है, तो वही हिसाब से एडजस्ट करे पड़ता बहिनी सब कुछ। आ या तो फिर रुपया हुआ या तो ना। जाई बहिनी, देखी जाए भला। खा लिया रे लड़कवा, जल्दी जल्दी खा लिया। बुआ, हमहू का चाही बिस्कुट, हमार बिस्कुट दई दिया बुआ हो। का रिया, ज्यादा बुआ बुआ ना कर पिंकीवा, जाके अपनी महतारा से मंगवाए ले दूसर बिस्किट। यहाँ पाँच पैकेट बिस्किट आए, आठ आठ ठे हमार लड़िका, पता नहीं ना, आठ पैकेट बिस्किट लावे के चाहिए तो पाँच पैकेट बिस्किट आए। जा अपनी महतारा से मंगाई ले जाए। देख लिया बड़काई जिज्जी, अब तो अपनी आँखिन से देख लिया, सारे लड़िकवा इनके सारी पैकेट पाँचों बिस्किट लाई ली, हमार लड़िका देखे वैसी रोआवत ही। बड़काई अम्मा, हमहू पंचन का बिस्कुट चाहिए, बुआ सब देवाई दीन टकलू भैया उनका। तुमहिन बताओ बड़काई जिज्जी, तुमहिन बताओ का करी इनका, का करी? ई हद तक गिरी गई कि नान नान लड़िकन का बताओ सतावे लागी, नान नान लड़िकन का। अरे पाँच पैकेट आई तो वही बाटी बरा के सब खाए नहीं सकती। अब आठ लड़िकन तो आठ पैकेट बिस्किट मंगावे जाए फिर अपने रुपया पैसन से, अपने अपने भतारन से तो पैसा लेके आवती नहीं कि भाई लेके आवे मंगावे, जैसे हम पंचे पैसा हियाँ धरिया हन। अपने अपने भतारन से काहे मांगे? अपने मइके मान तो भतारन से काहे मांगे? अरे मइके मान तो मइके वाले खर्चा उठाइए ना। चंपा चमेली, आ तो तुम हद पार कर दिया, हद। नन नन लड़िकन कइहाँ बताई बीत कर तू। अरे लड़िकन के तुम बुआ आई हो, कुछ तो शर्म लिहाज करो, कुछ तो। अरे भतारन से लइके आवा करो पैसा, चाहे आठ पैकेट खावा, चाहे 10 पैकेट, चाहे 16। अतने हमारे 5 रुपया नहीं बाढ़े। कहूँ इतना दैया दुखन के बुढ़ंचा से पैसा मांगा तो फिर कहूँ लड़िकन कइहाँ चीज बत्ता देवाओ। हम पंचे थोड़े कहूँ कमाए जाई थे। हमार अम्मा पैसा दिहिस, हमार अम्मा दिहिस तो हमार लड़िका खाए रहे, तुम्हार पंचन का कमाई ना खाए रहे। तुम्हार तनी सब के लड़िकन के खवावे तो जाओ, जाओ बुढ़ंचा से अपनी आऊ मांग लिया जाए पैसा रुपया, आ ले आओ। और ये तो हम कही थे कि नग बैठा हो रही, तुमहिन न मांग लिया जा अपने महतारी से। कहित है कि बुढ़ंचौ बड़े मुश्किल से पैसा दीन, बड़े मुश्किल से, देती नहीं रही। और वहाँ पाँच पैकेट के दीन, आ तुम आई जौन है कि अउ मांग लिया जाए। अरे तुमहिन मांग के ले तू और जौन है खवाई दे तू लड़िकवन कइहाँ। अब बताओ, हम मांगे जे तो का कहिया बहिन, पाँच पैकेट के दीना तो फिर दुनिया भर का कहो डरामा करी, पूरे मोहल्ला भर में सुनाई अब सबेरे सबेरे। अरे समझा करो तुम पंचे, समझतू तो है नहीं बिल्कुल। अब फिर आए टोला मोहल्ला सुने तो या का भौजाई वा का रास करती हमरे नंदन कइहाँ, अपने नंदन का। तो कौन बड़ी देवी हो, रास नहीं करतू। वो तो तुमका जनतन, तुम्हारे अंदर कतना जौन है कूटी कूटी के जहर भरा नागिनिया उ। हाँ? देखे ले हा बहिनी, का करी इनका अपने नंदन से तो हारी हन हारी। का करी बहिनी, अब यह मन करत हाथे में हाथ खुजली लागत बहिनी, हम इनका अच्छे तरीके से प्रसाद दे दई। तो कही का मना था, दे जा प्रसाद, दे जा तो इनके समझ में आवे। ए जय श्री राम। अरे मोरी मैया बचाओ, अरे अम्मा बचाओ, मार डरिया छोटकी। मारिया रहा, मारिया रहा, आज प्रसाद पा जाए अच्छी तरीके से। बहुत इनका बचाई लई था हम। अरे बड़काई जीजी, टेंशन ना लियो, टेंशन, ई तो अब टेलर हुआ, टेलर, पूरी पिक्चर तो अब बाकी ही नहीं है।